हेलो भैया बहिनी, राम राम। कैसे आहो तोरे सब? तो तोरे सबके हम स्वागत करत हई, हम पंडिताइन। और बतावा, का हाल चाल है जाड़े के मौसम में भैया? हमार तो बहुत बढ़िया से कटत है, लेकिन तोहार सबके कैसे बीतत है भैया, हमें जरूर बतावत जाया है। तो पंडित तो हमरे गा हैं भैया बाजार साग सब्जी लावे, और हम घर में रहेन अकेले, तो हम कहेन चली जौन है हम तो तोहरन सबसे भैया थोड़ बहुत बतलाए ली जाने। और जाड़े के दिन है भैया, यह जान लिया रात इतनी लंबी हुअत भैया, कटत ही ना है, लेकिन का बताई। और दुलहिन हमार वही दिन चाही ताए लड़ के रही भैया, तोहरे सब जनता है। तो खानो पीना ताए भैया हम कहित ना, हमार बिटिया उहे चंपा जौन बाय ना, उहे ज्यादातर उहे खाना वाना बनावत है जाने। तो हमार वीडियो कैसे लागत है, एका जरूर बताओ जाए हमें कमेंट बॉक्स में लिख के। अगर हमरे चैनल पे नवा होया भैया बहिनी, तो हाथ जोड़ के हमारी रिक्वेस्ट है भैया कि हमरे चैनल को जरूर सब्सक्राइब कर लिया जा। बड़ी मेहनत लागत भैया वीडियो बनावे में और आप सबके लगे पहुँचावे तक जौन है। तो चला भैया, देखा आज हमारे कौन टॉपिक पे वीडियो है, और वीडियो जो लास्ट तक देखबा भैया ना, तबे जनबा कि आज हम कौन हंसी मजाक केहेन भैया वीडियो में, ठीक है ना? तो चला भैया, आज हमरे वीडियो देखा जा भैया लास्ट तक। का भा, बजरिया सब्जिया लेहन आए, वैसे लौटि आए मुन्नीलाल के बाबू? झोरा भुलाए गए रहा का? नाही मुन्नीलाल के अम्मा, झोरा ना भुलाए गए रहन, गए रहन बजरिया, लेकिन काउ बताई हम, बतावा ले, नवंबर महीना चलता है और दिवालियो बीत गया, ओकरे बदियो जानत यहाँ सब्जी में एकदम आग लागी है, एकदम से आग लागी है। बाजार में चला जा तो समझ में ना आवत कि आलू ली कि प्याज ली। बतावा, सारे के सारी गोभी 100 रुपया किलो, टमाटर 80 रुपया किलो, प्याज 70 रुपया किलो। बतावा सारे, काव खाए, कुछ समझ में ना आवत है। यही के मारा हमार तो आज जानी एकदम से जू हमार कचाई गया, एकदम हम कच्चा बोली गए। हम काव बताई कि सब्जी के मामले में यह जान लिया कि ना खाए वो मंजूर है, लेकिन सब्जी न लिए जाए। आहि रे ददई, सब्जी अतनी महंगी होइ गए आय भैया पंडित। नाय जानेन बेटवा, अबहीं तो हम बजरिया जवइया रहेन, लेकिन हमका पता ही ना कि सब्जी बेटवा अतनी महंगी होइ गया है। और बाजार तो हम जावे रहेन, लेकिन अब ना जाब भैया। सुनता ही कि सरी पालकी एक गड्डी और मेथी भैया 20-20, 25-25 रुपया गड्डी। का जानी भैया, जौन ये पेट्रोल डीजल इतना महंग होइ गया, ऐसे सब्जियाँ इतनी महंग आई गए। का जानी भैया, अबकी पनिया इतना बरसा, वैसे इतनी महंगी होइ गई, कुछ समझ में ना आवता है बेटवा। सब्जियाँ एकदम दिन के दिन भैया ना दमवा चढ़त चला जाता है भैया। का खाए, कैसे लड़िका जियावे, कुछ भैया समझ में ना आवत। काकी, तू कब आयु? गोड़ धरत है काकी, कैसे बाटियो? अरे दुलहिन, बनी रहा, भगवान बने रहे, तोहार सुहाग अमर रहे बहिनी, दूधो नहा पूतो फला, दिन दिन बाढ़ा बहिनी, तोहार बहिनी राज दरबार बना रहे, पंडित यही हमरे बना रहे बहिनी, नीके सूखे जुड़ा बहिनी दिन दिन। अरे काकी, पतोहिया का अपने बड़ा लंबा आशीर्वाद दिहो तू, यस तो अपने बेटौना कहियो ना आशीषियो। का बात यह है, आजकल दुलहिनिया सब तोहरे बहुत पटत है, अपने पतोहिया के बहुत मुहात हो तू। का बताई भैया, ई पतोहिया हमार इतनी नीक बाय ना कि अपने घरे हमें चाहे पतोहिया न पूछे, खाए के न दिए भैया, लेकिन जो भैया हम पंडिताइन के लगे चली आई थी भैया ना, और दुई बात अपने पेटवा के बतलाए ली थी और पंडिताइनी बतलाए लिया थी, तो हमार दोनों जनी के जियरा भैया ना बहुत हलुक होइ जाती है, जान लिया। ये अपने जियरा के कह लियत, हम अपने जियरा के कह ली भैया, और कहाँ के जाई बेटवा, हम कैसे कहे, तुहिन बताओ बेटवा, के बाय? और घरो बगले बगल बा भैया, तो अपने अपने जियरा क हाल बतलाए लीन जात है। और आशीर्वाद न दी भैया तो का दी? अब्बे हमार तनिको कुछ पिराए लागत भैया, तो पंडिताइन जुरते हमरे तेल लइके दौड़त ही, जाने कहीं ना आपन ना होत, लेकिन परावा होइ जात है बेटवा। अरे पंडिताइन, तोहार बड़ा बखान सुनत ही हो, तू तो मने मन एकदम गदगद होती है, फूल के पकौड़ी होइ जाती है, वैसन फूल या वहीं पकौड़ी बन जाती है। गलवा देखा तोहार केस लाल लाल निकरी आवा, हैं? इतनी खुश होइ गई तू, वाह रे पंडिताइन। काहे मुन्नीलाल के बाबू, तू हमका देख के काहे जर जर जात है, हैं? हम मोटान हई, हैं? और तू दूबर पातर रहा, तो तू यही मारा देख के हमका जरत है, और तू ऐसे दिन दिन हमका देख के जरबा। खाली हम तोहरी नजर में खराब है, तुमका लागत कि हम टहल बूत ना करी, बाकी हम गाँव देश समाज में हम आपन बने है, हमार हेली मेली बनी है, हमरे दुखे सुखे सब रहा थी, हम सबके दुखे सुखे रही थी। बस तुहिन ये कहा कि हमसे दिन रात लड़ा था, जाने। अरे दुलहिन, अब पंडित से लड़ा ना बेटौना से हमरे, और हम ही कहत ही कि का जौन है सब्जिया लिए चलबू, सब्जिया महंग तो है, देखत यहाँ भैया लौट आए पंडित। और हमरे समझ में ना आवता है, चला न हुए कुछ सागे पात ले लीन जाए, एकाध गड्डी जौन 20-25 मा है, उहे ले आवा जाए, तनिका जौन है आलू के साथे छौंक दीन जाए, खाए लीन जाए, और का बताई दुलहिन, कुछ समझ में ना आवत है। अब चलो भैया, का कि ये लौटि आई मुन्नी लाल के बाबू, तो अब बिना हमार गए गुजर ना, ना जनती नहीं, अब जाब ना, लाउब ना, कुछ बनउब ना तो का खाब? पतोहिया जानती है, दिन भर अपने लैपटॉप पे बैठी रहत है, अब मैं इनका बनवे का है, कुछ साग वाग सोचत ही चला ले आवा जाए, उहे छौंक लियो, कुछ चटनी उटनी बने लीन जाए, वही सबसे खाए लीन जाए। बहिनी, महंगाई तो एकदम मार डावती है, ये जान लिया मूड़े के ऊपर होइ गया है, ये एकदम जान लिया कि अब समझ में ना आवत है, महंगाई एकदम समझ लिया चरम सीमा पर है बहिनी, चरम सीमा पर। अरे दुलहिन, कैसे गिर गयो? अरे पंडित भैया, देखा था, दुलहिन तो गिर गई। अरे भैया, जल्दी उठ, उठा, उठा भैया, उठा, उठा। दुलहिन गिर गई, हमका लगा चक्कर आइगा का दुलहिन के। पंडिताइन, हे पंडिताइन, अरे उठा जल्दी से, हमका लागत तोहरे चक्कर आइगा का? ये जौन महंगाइया हमें लागत तोहरे सब सोच लिहू, यही सोच में हमें लागत पंडिताइन के मेरे टेंशन होइगा, वही से मेरे पंडिताइन गिर परी, इनके चक्कर आइगा, घुमरि गई है। आहि रे ददई, आहि बहिनी, गिरी परेन बहिनी, करिहइया में चोटाए हुए हैं, हमार मुड़वा ना एकदम चकराए गवा बहिनी। यही जौन तै सब कहत या महंगाइया के नहीं है, यही बहिनी हमरे दिमागवा में नाचत रहा, सोच रहन सगवा खरीदे कैसे जाबे, तनी धान वान लइ ली, पैसा तो बहिनी बाय ना, जनते नहीं आवे बुढ़ापा में बेटौनू तो है, जनते नहीं आ कुछ करते हइये ना पंडित हमरे, तो बहिनी यही खेतिन के आशा बा। धनो बहिनी अबकी बहुत कमे मिला बा बहिनी, बारिश में खेत भर गया रहा बहिनी ना, काट के लाए ना पाएन घरा के कौनो जतन ओका कैसे कौनी दुर्गत से काटे ही बहिनी, हमहिन जानत ही। सोचे नहीं वहाँ से कुछ किलो खान धान वान लइ ली बहिनी, लइके के चली कुछ दे कि कुछ ले आई तक कुछ साग पात बहिनी। वही बहिनी सोचते रहे बस हमार मुड़वा बहिनी कानी कैसे काकी मार घुमरि गा मुड़वा। हाँ दुलहिन, ऐसे तू जौन है बैठी रहा, हमका लागत तू करिहाई में चोटाए गयो दुलहिन, करियरे लाग गए तोहरे। बैठी रहा दुलहिन, ऐसे बैठी रहा तू। का करी काकी, लाग तो गबे की अब चोटाए गए, लेकिन अब का बतौबे करी। एह महंगाई सुन के ना हमार दिमागवा एकदम गवा चकरा, हमरे कुछ समझ में आवत ना है। लेकिन का करबे करे, महंगाई ऐसे दिन के दिन महंगाते जाए, कुछ घटे वटे ना। तो चला बाजार अपने सब चला जाए और कुछ साग सब्जी लावा जाए, धीरे धीरे चली निकरी। जा पंडिताइन, कुछ घरे सौदा उदा ले लिया, पैसा तो हमरे जेबी में है ना कुछ, और कुछ धान वान ले लिया, मन का गेहूँ ले लिया, जौन गेहूँ भा रहा तब की गर्मिया में। आ जा चली जा, कुछ साग सब्जी ले आओ, हम तो जौन है जाब ना, अब हम घरे रहब, घर रखो, तू जा लेके चली आवा। तो भैया, हम पंडिताइन अब आप सबसे लेत हई विदा। आज के वीडियो हमार यहीं तक रही। अगले वीडियो में हम आप सबसे फिर मिलबे एक नई वीडियो और नई कॉमेडी के साथ में। तब तक के लिए भैया बहिनी राम राम। हमरे चैनल पे अगर नया नया हुए तो चैनल का सब्सक्राइब जरूर करके जाइए और घंटी का भी दबाए के जाइए भैया। और हमरे वीडियो का ज़्यादा से ज़्यादा खूब भरपूर एका भैया शेयर करिहैं और लाइक जरूर करिहैं भैया। तो भैया राम राम। तो भैया पंडितो आप सबसे विदा लिए चाहता है और पंडितों की तरफ से भैया राम राम। हमहू आप सबका अगले वीडियो में एक नया टॉपिक, एक नई वीडियो, एक नई कॉमेडी के साथ में भैया मिलबे। तो तब तक के लिए पंचो राम राम। अपन ख्याल जरूर रखिहैं और चैनल का सब्सक्राइब करके जइहैं। और पंचो काटू के तरफ से राम राम। हमहू आप सबसे विदा लिए चाहत हई, तो अगली वीडियो में एक नए सुबह, एक नए सवेरा के साथ में भैया हम आप सबसे फिर मुलाकात करबे भैया। तो तब तक के लिए भैया बहिनी राम राम।